पहचानो? पहचान। आज कोई काम नहीं रहा तो वो रहा सत्तारी बैठक। तो हमहू सोचेन अब सत्तारी बैठक का होई, हमहू ज्ञान की बातें पी ले। यूट्यूब खोलो, फेसबुक खोलो, ऊपर सब ज्ञान आदमी दे रहा है, तो हमहू सोचेन कुछ ज्ञान ली जाए। तो सत्तारी रहन तो हम ज्ञान दे आएंगे। तो सुनो, इतिहास में यहाँ बहुत ही बातें ऐसी भई हैं, हुई हैं, जी बदली नहीं जा सकती हैं। जैसे अगर कोई औरत कपड़ा छाँट रही होए और पति केरे कपड़न में यहाँ कोई रुपया निकल आवे, तो वही रुपया कबहू पति के वापस नहीं मिला, वह पत्नी के हो जाता, जन्म सिद्ध अधिकार। अगर कोई आदमी मसाला खा रहा है और बातें हो रही हैं, तो वो हूँ हूँ कह के काम चलाई। वो तब तक नहीं बोली जब तक वही बात के कीमत वही मसाला तेने ज्यादा नहीं। और जौने दाव वही बात के कीमत मसाला ज्यादा हो जाई, वो मसाला थूक दी और फिर बहुत लंबा ज्ञान दे ली। वो और सुन लो, अगर कहूँ शादी बारात होए, तो शादी हो जाए के बाद भोरहरे सबसे बड़ा काम टेंट के सारी रजाई गद्दा और प्लेट और सब ढुँढ़ावे के पहिला काम, यो सबसे पहिला काम। दूसरी बात, अगर आदमी नहाए और बाल्टी जितने नहा रहा होए, तो बाल्टी में उतना ही पानी छानी जितने तेने उनकी जांघिया धो जाए, बाकी सब पानी नहा डाले। और संस्कृत 10वीं के बाद सीधे तुमका फेरन में सुनाई मिली, जब तुम्हारा ब्याह हुई तब तुमका संस्कृत सुनाई पड़ी। ये तमाम ज्ञान की बातें हैं। कोई आदमी अगर प्राइवेट काम कर रहा है तो उनका छुट्टी लेके अपने ऑफिस तेने और कोई शादी बारात जाए में इतना मुश्किल है जितना पुरानी पिक्चरन में यहाँ गवाह के यहाँ अदालत पहुँचे में होता है। उनका कोई ना कोई अड़चन जरूर पड़ जाता है, वो उतना कठिन है। और अगर कोई घर मा घड़ी में अलार्म लगावे, तो अलार्म जब सुबेरे बाजी, तो सब आदमी उठ परी हैं, वो आदमी नहीं उठी जो कोई अलार्म लगाई, वो स्वाभाविक बा। और गाँव में यहाँ एक दो बुढ़े ऐस हुई हैं, जिनका कबहो न कबहो भूत उनते बीड़ी मांगी हुई। गाँव में ऐस बुढ़वा हुई हैं, जिनते भूत कबहो न कबहो बीड़ी मांगी हुई। और इतिहास गवाह है कि जाड़े केरे दिनन में जब तुम रजई में घुस जइहो, और तीके बाद तुमका सुसु जाए के मन होई, जब तुम्हारा रजई गरमाए तो यो काम जरूर होई। ये भैया दो चार ज्ञान की बातें हैं, तो हम कहन हमका मालूम पड़ी, तो हम वही ज्ञान की बातें तुमका दे दी। बाकी जान तो गए हो, सीतापुर के निर्मल बोल रहे हैं।